साहब, हम कहत ही 100 रुपया लीटर है ना, हाँ। ये हमका 50 रुपया कहत रही, दे दिया। अब बतावा, इस तरह थोड़ी हो पाए। अच्छा, 420 रुपया लाए रहे, तू कहे 500 जब तक ना देबू तेल ना देबै, बोलत है। हम कहते साहब, आधा लीटर देत रहे, ओका ले ले होती। कबे तै झूठ बोलबे हमसे, हैं? साहब, ना, झूठ ना बोलत। 500 रुपये में बेचबे तै पेट्रोल? चल थाने में, इतना डंडा मारम ना, एक सुई तोरे 500 रुपये के लागे, तब तोरे पता लागे। साहब, हम ई काम ना करते, ये झूठ बोलती हैं साहब। इनका विश्वास कैसे मान लेहेन आप, हमारा ना मानता है आप। भैया, के हुआ है? क्या? पहले बहरवा निकला। हाँ चाची। तोके चाची देखात ही? अरे भौजी, बोला। सुने तेल बेचत है। हाँ, सही सुने है। 1 लीटर पेट्रोल दे दे। ठीक है। अच्छा, कितने में है? 500 रुपया लीटर। कहो, इतना महंग बेचत है? हाँ, जब कुल कमी पड़ गया है, हम पहले से ला के रखे रहे थे, वहाँ पे महंग बेचत ही। अरे, कुछ कम कर दे। नाहीं देखा भौजी, कम ना हो पाए। काहे? अब जानती आप, कुल मिलत ना आया है ना, बताओ तो ही। भैया, लेकिन गाँव भर में जितना लड़के हैं ना, सबसे अच्छा हमका तुहीं लागत है। हाँ, वो तो ठीक है भौजी, अब बियाह कर लिया ना, कर लेते अभी ना, तुहूँ नीक लागत हो ना। तो भैया, सस्ता कर देना। नाहीं भौजी, कम ना हो पाए। ये भी ना जानती है, बड़े महंगे से ओकर लेके आए बाटे, मतलब कि बड़े कठिन होता से। अच्छा, ठीक है, जा लेके आवा। ठीक है। अरे भैया, लइके अउब्या। आवत ही। हाँ, ला। अरे, पूरा भरिन दिन होता तेलवा। ई बतावा, ई ठंडा लावत हो कि इतने भरा रहत है कि और भरा रहत है? तो उसी के तू तो दे देते पूरा भर के। हम ना दे पाउब। अच्छा, पैसो कितना भा? 500। 300 ले ले। 300 ना ले पाउब, होए ना पाए भौजी। ले ले यार। ठीक है, ले ले, चलो पाँच चुम्मा दे दे गिनुआ। तो दिमाग खराब है क्या? ना है, दिमाग एकदम सही है, तबे तो बेचत है ये का। पकड़ा का पैसा दी। और चाहे तो और बताओ। चाही? नहीं, पैसो कुछ कम ले ले। कहा तो है फिर, आवा चला, दो ठे दे दे, 50 कम कर ले, बताओ तो ही। नहीं, बिना चुम्मा ले तू पैसा कम नहीं कर सकते। नाही, ला फिर, हाँ ना ले, लावा दे पैसा। लावा दे, लावा दे। पकड़ा। अरे यार भैया, इतना छोड़ दे तू। कितना है पहले गिनी तो, एक, दुई, तीन, चार, 20 दे भौजी। अब देखा इतना तू खाली दिन हा, हाँ। तो कम से कम 40 तो हमका निकाल दे। अरे घाटा लाग जे, समझत काहे ना आया हा? कुछ ना लागे घाटा, जा तू। चला तोहार बात ये कम कर देता ही, कौनो बात ना आया है। हे भैया, भैया। हाँ। अरे तेलवा दई दमहू के। अउ बा बहरवा? पता नहीं कहाँ घुस जात है। रुक जा। काव करत है जौन रुक जाई? आरामो ना करत देत जाते सब केहू। अरे आराम पूरा जिंदगी करई के है, तू लइके अब हम कदम का लेट होता है। 1 लीटर दई दे तेलवा। हाँ ना, ला, चाहे 1 लीटर ले, चाहे आधा लीटर ले, अगर और ज्यादा चाहे तो हुआं मशीन पे मिलता है। हमका 1 लीटर चाही, हमका ज्यादा ना चाही। हाँ ना, ले, लावा दे 500। 500? और का? अरे कौन हिसाब ले तो 500 रुपया हो गया। कतहूँ पेट्रोल डीजल ना मिलता है, हमरे लगे मिलता है तो महंगा मिलता है, का जान ले। अच्छा, तबे हमका सबके लूटत है तू। लूटे का है, एमन है, अब ले खोल ले, नहीं तो रहे दे। काहे ना लेब, हम 500 रुपया ना देब, कुछ कम के दे, समझे नहीं बोलत है। कम के ना मिली। कम के ना देबे? नाही। फिर आज बाद बेचाऊ ना पाऊ, बताए देता ही। काहे ना बेचे पाऊ? कंप्लेन कर देबे ना तो फिर ही बेचत परा रहे आराम से। कंप्लेन करा तू, आन ढेर जने के चला गए, देख ले हम सबके। सबकी ना, हमका जिन समझे, हम सबसे अलग ही, बताए देते, हमका कम के दे बस, हमरे लगे इतना पैसा ना, 500 रुपये लीटर हम लेबे, बड़ा आई है। हम ना दे पाउब, सीधी बात, ये बोतल दे बस। दे दे कहत ही। हम ना देबे। ना देबे? और का ना देबे? अच्छा। 500 दे। 500 है ये ना, कहाँ देबे? कितना है? 420 रुपया है। हाँ ना, ले, 200 ले। आधा ना ले, ये पूरा ही लेब, 1 लीटर ले जा, बता देता है। तो जा फिर, हम हम ना देब। दे दे ना, पछतावा बहुत तू, बताए देत ही। केथा हम पछताब? जौन करे क हो जा करा। अबे हमका थोड़ी तू जानत हू। चला, तू हमका बिना जानते, धरे रहा, देखी थे। हाँ, ठीक है, देखा। हाँ, तो जा तू। यहाँ धमकी दे हमका। हाँ, तेले के जुगाड़ करा यार, हमरे लगे खतम होए वाला है यार, बहुत तगड़ा बिचाता है। हाँ, नहीं तो का कहती हैं। चला ठीक है, रखत ही। आधा लीटर पेट्रोल दे जा। ठीक है, यहीं रुका, लावत ही। हाँ, ले। ला, पैसा काट ला। का काट ली? 200 खाइए आई। इतना महंगा? और का? हम ना लेबै। तो जा, जहाँ पावा ले ले, लावा दे। अच्छा, दे दे। हाँ, ठीक है। चलो, ठीक है। यहाँ सस्ता तेल ले, इतने महंगे दुनिया में। ये तो केहू ना है, ताला बंद है। हाँ, ताला तो बंद ही लागत है, चला गन का? तो का करी अब हम? अब हम का करी? अब इतना दूर आई, चला ही कहीं लुकाई जाई, जब अइहें तब पकड़े इनका। का ओका पता होई रहे का हम आवत ही? नाही, का पता बे, आइन ना होई, लेट होई गया होई आवत। चला। चला। उ है के? हाँ, नहीं, नहीं। एक काम करा, हम जात ही, तू यहीं रहू, जब हम बोलब तब आऊ। हाँ, ठीक है। ओए! हाँ। बाहर निकल, निकल बाहर। जी साहेब। ई बता, हम सुने तैं हियाँ दारू बेचत है। साहेब, गलत सुने, हम दारू ना बेचित, हम पेट्रोल बेचित है। पेट्रोल? हाँ। अच्छा, ये तो हमका कंफर्म कराइन के रहा है। तो हियाँ पेट्रोल बेचत है, वो 500 रुपया लीटर है। साहेब, के कहत रहन 500 रुपया लीटर? जित्ते में है उतने में देत ही हम। और वो गाँव का दिन ज्यादा बेचता ना यही, जे इमरजेंसी भी ना आवत है, एको ना रहते, उन्हीं के देत ही बस। 500 रुपये में ना बेचत है? ना साहेब, हम इतना गलत काम कहीं ना सकित। बतावा, जनता भगवान समान है। चंपा, हियाँ आवा तो। बताओ, तेल कितने में बेचत है ये? 500 रुपये। अब बोला हो। साहेब, हमका झूठ, ऊ हमका कहते, ये झूठ बोलती, हमका फंसावे भी ना। ले यार, तब हम 500 रुपये लीटर ना देत रहे, हम झूठ बोलते ही देबो ना करन, हम कैसे लौटाए देहन हा? साहेब, हम कहत ही 100 रुपये लीटर है ना, हाँ। ये हमका 50 रुपये कहत रही दे दिया। अब बताओ, इस तरह थोड़ी हो पाए। अच्छा, 420 रुपया लाए रहे, तू कहे 500 जब तक ना देबू तेल ना देबे, बोलते है। हम कहते साहेब, आधा लीटर देत रहे, ओका ले ले होती। कबे तैं झूठ बोलबे हमसे, हैं? साहेब, ना, झूठ ना बोलत। 500 रुपये में बेचबे तैं पेट्रोल? चल थाने में इतना डंडा मारम ना, एक सुई तोरे 500 रुपये के लागे, तब तोरे पता लागे। साहेब, हम ई काम ना करते, ये झूठ बोलती हैं साहेब। इनका विश्वास कैसे मान लेहेन आप, हमारा ना मानता है आप? काहे हम झूठ बोलते हैं? तह विश्वास काहे ना मानते ही? हाँ। जब हम कहेंगे दारू बेचे तो का कहते? पेट्रोल बेचत ही ना? हाँ साहेब। तो? हाँ, एकरे मतलब बेचत है तू। ये बताओ कहाँ पाए थे इतना? साहेब, टंकी पे। अरे तो कौनो टंकी पाए के बता, जो ना इतना तक पाए ये बेचत है? साहेब, एकदम सबरहिन करे, वो ना, ई महंगा से पहले न करे हैं। अच्छा, लाग रखे हैं। अच्छा, हमका लागत सब सुने सिलेंडर महंगा था, तो पेट्रोल इकट्ठा करत रहा है। ज्यादा ही दिमाग लगावत है। हैं? जी साहेब। चल, चल तो बताई।